झोला झंडी लेके कहाँ चल्या? अरे जात है बहिनियौरे, और कहाँ? अच्छा। का करे बहिनियौरे जात है? अरे एकदम पगलेटई हउ का? रक्षाबंधन के दिन हउए, जात है राखी बनवावे बहिनिया से। ठीक है। हाँ, हाँ, तो तोहार बहिनिया बहुत नीक नाय ही, एक्को पैसे का आवत ही सहूर गुण नाय ना, और ऊपर से भर भर के लेके जात ही, जात है 1000-2000 रक्षा बनाई खर्चे कइ के उबा। का रे हे रे हे, अरे भौजाई हउ कि डायन हउ? ई त प्यार हउ भाई बहन के। क्या बात है सर? अच्छा, ज्यादा हमका सहूर जिन बतावा। बाबू खेते में खाद छीटत हैं। हना ला 200 रुपया बाबू देहन है। जाए के बजारे धान के कोनो बढ़िया दवाई ले आवा। बाबू खेते में दे दे, तब जा जहाँ जाए के होए। चला। ये भगवान, क्या जुल्म है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बाबू हो, आवा ही टंगरिया धक पटकब छतराई आवा। यहीं बैठा है, बोल नहीं सकत है। ले आओ सारे। हेलो, हेलो बाबू। ला, ला बाबू। कहाँ रहे इतनी देर तक? अरे बाबू, दवाइया आने गा रहे। अच्छा। ये आने गे रहे। हमन दवाई लिया ना? ठीक है। हला ला, ग्रामी कंपनी के, ग्रामोराइजा। क्या बात है सर? ये कौन दवाई है? अरे बाबू, एकदम ऑर्गेनिक है, मात्र 250 ग्राम डाल देबा न, तोरे है 10 घमेला के बराबर हई। बात तो सही है। अरे तो काम ओम करे? अरे बाबू, बहुत काम करे, जैसे धान छोट बड़ हन, ओमन फायदा करे, ओकर तना जवन बा, ओमन ज्यादा कल्ला निकले, हरा भरा रखे, और सूखा रहे तो ओमन फायदा करे। तब तो बड़ी बढ़िया दवाई बा यारी। और खाली धाने के लिए नहीं न, ई टमाटर, गोभी, आलू, मटर कहीं भी। अच्छा। जाना? कुल में काम करे? कुली में बाबू। महंग होए रे। अरे बाबू, बहुत सस्ता बा। हाँ, दोबारा लेके होई न, त नंबर लिख के जात है हम, अपन मंगाई लेवा के है। बहुत जल्दी, 4-6 दिन में एकर बहुत अच्छा रिजल्ट आवत है। तो ठीक बा, हम देख लेत ही। हाँ, इही में छीटा, एक्कै घमेला मिले छीटा। ठीक बा, खोल का। क्या बात है सर? हला, ला। हला जा छीटा, हम जात हई रक्षाबंधन मनवावे जात रहे बहिनिया की यहाँ। जा ससुर, तोहका त घुमाइन के चाहे, जा अब हम छीट देब, जा।